ए छोटकाया, बहिनी यहर वहर लुकुर लुकुर ना करा तू, का हम केतना दाएँ कहे है बहिनी, कम काम करा, कम काम करा। जानत हो, 2 महीना के लड़किया बा, अब्बे कुछ होइ जाए। नाही जिज्जी, कुछू न होए हुए। कहाँ ज्यादा करी थे, कुल तो काम तुहिन कइ लेत हो। एक एक दाईं तोहरे साथे हमहू लाग रही थे। सोचित बैठे बैठे जिज्जी ना अलसही होइ जावे। और जिज्जी हम सुने रहे है कि जे ज्यादा बैठा रहत है, ओकर बादे में ऑपरेशन करावे के पड़त है। एक नाते जिज्जी सोचित है तोहरे सथवा सथवा कमवा करत रहबे तो कुल चीज से बचत मिले। तबे जिज्जी हम बैठी त ना ज्यादा, अब बैठी रहब अलसही होइ जाए, बादे में ऑपरेशनो करावे के पड़े, अपन शरीरियो खराब होइ जाए। हाँ, ई तो बात बा बहिनी, जे बैठा रहत है ना, बैठे बैठे ओकर शरीरिया अलसही होत है। और देखत हो आजकल के जमाना में सब मेहरारून का ऑपरेशने करावे के पड़त है। 100 में से 80 मेहरारू का ऑपरेशन होत बा बहिनी। आजकल के समइये वैसे बा बहिनी, केहू के देखत हो कुछ बा, केहू के कुछ। केतना जन के डॉक्टर बेड रेस्ट बताई देत हैं। एक नाते कही त बहिनी कम दौड़ा करा, हम तो हइये है करे ताई। इतना जिज्जी हमार हम्मे मोहात हिन कि खाए ताई हम्मे कहियो कमी नाय होत। सेव संतरा मंगाए मंगाए धई देहे हैं, काजू बादाम मंगाए देहे हैं, और कहिए कमवो न करा। नाही बहिनी लोग, सही कहत ही, हमार जिज्जी बहुत मानत हिन, बहुत। ऐसन तो बड़ी बहिनी आपन न मनिहे जितना हमार जिज्जी हम्मे मानत हिन। तो बहिनी लोग, हम तो इहे कहब कि जे केहू जेठान होया तो जेठान ऐसे जेठानी के नाय बन के देखाया, और जे केहू देवरान होया तो देवरानी के नाय बन के देखाया। मतलब आपस में झगड़ा लड़ाई मारपीट ना, आपस में इतना बनाए के रहा बहिनी, इतना बनाए के कि जहिया दूसर केहू देख के जल जाए। अच्छा तो यहीं आराम करा बहिनी, हम जाई त झटपट खनवा बनाए लेई। ठीक बा जिज्जी, करत हई। जेठान मोरी रानी है दैया दैया, जेठान मोरी रानी है दैया दैया। जेठ मोरे, जेठ मोरे डॉक्टर चलावे क्लिनिक, जेठ मोरे डॉक्टर चलावे क्लिनिक, जेठनिया डॉक्टराइन है दैया दैया, जेठनिया डॉक्टराइन है दैया दैया। जेठान मोरे रानी है दैया दैया, जेठान मोरे रानी है दैया दैया। ए छोटकी भौजी, ई सोवे के जूनी आटे बहिन सोवत हो? हमरे भूख लाग बा, जा खाना ले आवा द्या। सोवत ही घोड़ा बेच के, ई सोवे के टाइम या। हे दीदी, हे जिज्जी कहेन खाना बनवे, जा लैला। और जिज्जी हमें कहेन तू यार बाहर दौड़ा ना, आराम करा। अबे हम जाब खाना लावे, जिज्जी गुस्सा करे लगी हैं। जिज्जी कहे हैं, जिज्जी कहे हैं, ये खाना लावे न जइहें, ये रानी बन के आए हैं। ऐसे लागत हमरे सबके लड़के बच्चा ना भा हैं, नहीं तो होइए बा दुनिया में पहले पहले। ये का करे कुछ करिहे धरिहे, इनके नोखे के लड़के नाय होत बा। ये जौन बड़की भौजी हैं, बड़की भौजी, ज्यादा तो बड़किन भौजी इनका मूड़े पे चढ़ाए हैं। हम तो जानत हई, इतना बड़की भौजी चढ़ाए हैं ना, हम ना दोनों जने में बिगाड़ कराए दे, तो हमरो नाम चंपा ना। अब देखत कैसे दोनों जने में हम झगड़ा लगवाई थे, इनके लड़कियां हुआइया भाई हम कौनो खेल खेली थे। जा लेके आवा खनवा, हियाँ बैठे बैठे हमार मुँह ना ताका। तोहरे ना नए नोखे हम लड़कियां हुआइया बा, हमरो दू दू लड़कियां भए हैं। जाई लिहे आई दई देई, हमरो जवान नंद हैं कि जाई खाना ना ले सकती। गई ना लावे, अब लेके अइबे करिहें अब। हे माई, तनकी अपने पतोहिन के अकेले सिखाई द्या। एक जने से खाना मांगत है, तो कहत हैं कि जा लई ला, वहीं बड़की जिज्जी बनवत हैं, वो ना जाए के लाए सकती, उन्हें एक नए नोखे में लड़कियां हुई बा। हाँ, तो उ ना जाए लावे, ओका हमहू मना करे है, और बड़की दुल्हनियो मना करे हैं। जाए तू खाना ना ले सकतू, आई हो ये तू सेवा करे। तो कहत रहो है कि माई हो, जब भौजी के लड़कियां रहे तो हम आई की सेवा करब, ये तू सेवा करे आ हो भौजी के, भौजी के दौड़ाए रहबू, सेवा करबू। कही जितना मूड़े चढ़ावत हो माई ना, चढ़ाइला, चढ़ाइला, ना भोगू तू तबे कहो। का मूड़े चढ़ावत है रे चंपवा? ए, जब तक कई लड़कियों होई तब तक नाई करत ब्याह, तो करे वाले तो हईन घरा में, ना होतिन तो करबे करत कुछ ना कुछ। जब करे वाले हैं तो करत हैं। तोरी के नार सब बाना, तोरे तो देवरानी के लड़के होइया रहे, एक नैहरे बैठू है। वो हमार बड़की पतोह बा, देखा अपने देवरानी के कैसे सुख देत ब्या। हैं, इनके देख लिया बूढ़ा के, पतोह, पतोह, पतोह रट मचाए हैं। नहीं, अब इनके पतोहिन में हमें बिगाड़ कराई देत, हमरो नाम चंपा ना। अब यही लागे जात है, बड़की पतोही वाली भय हैं। हमरे एक बिटिया ब्या, का जानी के कैसे सहूर पाई गई ब्या, भौजाइन के देख के हरदम जरत रहत है। ए भौजी, भौजी, हे बहिनी, तू आई गयो? घरे सब ठीक ठाक बा? हाँ, हाँ भौजी, घरे सब ठीक ठाक बा। हमरो जीव भी आई रहा है कि हमहू कहे जाई 10 दिन घूम टहरी आई नैहरे। अरे बढ़िया केहू बहिनी, चली आओ। और बतावा भौजी, पतोहिए हैं ठीक ठाक? हाँ, हाँ दीदी, पतोहियो तोहियो सब ठीक ठाक हैं, पतोह सबके आशीर्वाद बा कि पतोहियो तोहिन कौनो कमी ना बा। उहे चाही भौजी, सही सलामत रहत ही पतोह ओतोह ते अपनो जीव खुश रहत है। ए दुलहिन, दुलहिन, ए चाय लइके आओ तो, तोहर बुआ आए हैं। ला बुआ, चहिया पिया, और बतावा बुआ, ठीक ठाक रहू है? हाँ, हाँ दुलहिन, एकदम ठीक ठाक रहे। ई बड़े बैग वैग लइके आ हो बुआ, अब की लागत रहवैया हो का? हाँ, हम सोचे चली एक आध महीना रह लेई, कबहूँ रही त नाय देखत हूँ। इतना इतना दिन होइ जात है हम्मे, 10 दिन 15 दिन से ज्यादा नाय रहित कहियो। अब की एक डेढ़ महीना रहवैया है, हम अपने घरे कह के आए है कि अब जात है कुछ दिन नैहरे रहब, अब केहू जने बोले ना। ठीक बा बुआ, चली खनवा बनाइ ली, चहिया पिया। ए दुलहिन, जाती हो ना, बच्चा इहे बैगिया लिहे जा अपने बुआ के घर में रख द्या। जा भौजी, तहार पतोहे ऐसे चाय बनवत ही, न ओमे मीठ जनात बा, न चाय पत्ती जनात बा। हमार पतोहे बहुत नीक चाय बनवत ही दीदी, का जानी कैसे कहत हो। अरे, उ तो पी के देख लेहे, भौजी बहुत बखान करत हो अपने पतोहिन के। उ दीदी ऐसन बा, हो सकत जल्दी जल्दी में बनाए होइहें, छोटकी खोइया बा लड़किया, तो ओका काम बहुत ज्यादा करे ना देत, बड़की पतोहिया है, बड़की कुल करत है, जल्दी जल्दी में बनाए हुए, हो सकत भुलाई गए होए चिनिया डारे क्या। ये ऐसन हमरे नंद हैं, ये हमरे पतोहिन के देखे जरात ही। चार दिन बाद। चलता यही सीढ़ी पे तेल गिराए दे, जैसे निकरिहें तैसे गिरिहें और लाग जाए बड़की भौजी का। होई गे चंपा जवन कहत रहू है? हाँ, हाँ फुआ, हाँ, होई गे बा, लेकिन केहू कानो कान खबर नाई चले के चाही फुआ, हमें तुहिन जानत है। हाँ, हाँ, केहू के ना पता चले बहिनी, केहू का हम कुछ देखत है। ए हमरे भौजी हैं, जितना पतोहिन का मानत ही उतना तोहका नाई मनती। ए फुआ, हे, यहीं से निकल चला, नहीं तो अब्बे केहू देख ले ना, पकड़ जाए खोए। अब्बे हमें छोटकी भौजी पता चलत है। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, अरे जिज्जी। का भा छोटका, का भा, का भा छोटका? अरे बहिनी, कैसे गिर गयो? अरे जिज्जी, अरे जिज्जी, पेटवा बहुत पिरात बा। अरे जिज्जी, बहुत पेटवा पिरात बा। अरे बड़की दुलहिनिया, का भा छोटकी दुलहिन का, कैसे गिर गई? अरे बूढ़ा, का जनी कैसे गिर गई छोटका, इनका पहले लेके अस्पताल में चला, इनके पेटवा बहुत पिरात बा। ई कैसन तेलक शीशी? अरे मोटकी, ई कैसन आए बा? ई कुल करामात तोहरे या मोटका कुल, खाली मुँहा से ओसे मिली रहत हू, मुँहा से इतना प्रेम भाव देखावत हू, बोलत हू, ई तोहरे करामात या। घर में दूसर केहू नाई तेल हियाँ कुरई के चला गा। अरे बूढ़ा, ई का कहत हो, हम ऐसे करब? हम अपने छोटका के जान से ज्यादा मानित है। उनके लड़के हमार लड़के बाटा ना बा बूढ़ा, हम बहुत बड़की अम्मा बनात हई, हम्मे नाई खुशी बा। अरे अम्मा, अम्मा पहले लेके अस्पताल चला, तब बात बाद में किहो। ओ अम्मा, का जानी कहाँ से आए है, बड़की जिज्जी ऐसे नाई कह सकती। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी रट लगाए हो, घर में तो दुइये जनी हो कि तिसरवा केहू आई गया। एक ठो हमार बिटिया बा, एक ठो तार फुआ आई हैं, उनके सबसे कौनो जलने ना आवे कि ई करम करिहें। ए चंठुआ, चंठुआ। हाँ अम्मा, काव कहत हऊ? काव कहत हऊ अम्मा? ई काव होई, हमरे मलकिन का कैसे गिरी हैं? ई चंठुआ काव होई गे, काव ना, ई बाद में देखि जाए, पहले लेके अस्पताल जाओ। चला, धीरे धीरे उठबू, धीरे धीरे उठा, चला लेके चली। हे भगवान, छोटका ठीक होइ जाए, जच्चा बच्चा सब सही रहे। फुआ, अब मजा आए बा, अब तमाशा देखे में मजा आए। हाँ, सही कहत हऊ चंपा बहिनी, अब मजा आए तमाशा देखे में। हाँ बहिन, हमरे छोटका आई ना, का जानी कैसे हैं। आई गयो बहिनी, का डॉक्टर बताए हैं? हे भौजी, डॉक्टर कहे हैं कि सब ठीक बा, सब ज्यादा चोट नाय लाग बा, जच्चा बच्चा सब सही बा, खाली 4 दिन कहे हैं तनी आराम कइ लहू। हे भैया, 4 दिन नाय, हम तो इनका कही थे कि हमेशा आराम कराएं। 4 दिन का हम हई नाय कराए ताई। का बताए रे डॉक्टर, का कहे हैं? हे अम्मा, डॉक्टर कहे सब सही बा, खाली 4 दिन आराम करे के कहे हैं। अच्छा, 4 दिन आराम करे के कहे हैं, ज्यादा मोटका के लगे ना सटा करा जानू, बहुत जिज्जी जिज्जी कह के सटात हो। अगर ओनही नाय गिराए रही तो के गिराए रहा वो तेल? जे ऊपर से ज्यादा दिखावा करत है ना, अंदर से वही के जलन रहत भरी। नाही अम्मा, ऐसन जिज्जी नाय कह सकती, केहू कहे रहा हो लेकिन जिज्जी नाय कहे रही। जाए दा छोटका, कहाई दे अम्मा का। अच्छा जाए आराम करा, बिहार वहार टहरा घूमा ना। अब बढ़िया भाई चंपा, अब। हे बूढ़ा, काव खनवा बनाई? ए, जा तू न जौन मन कहे बनाई ला, काव हमसे पूछत हो? भौजी, तोहरे घर में कौन कौन तमाशा होत बा? का तो पतोहिए बड़ी शरीफ हई। का बताई दीदी, का जनी कौन तेल गिराए देहे रहा ओकरे रूमवा के बहरवा। उनही बड़की भौजी गिरावे, बड़की भौजी, और के गिराई दे? हाँ दीदी, उनही गिरावे, देवरान जेठान के जलन रहे, और केकरे इतनी जलन बा? अच्छा हे भौजी, मऊ चलवैया है घरे अब, 2 दिन और न रहतू दीदी। हाँ फुआ, अम्मा कहत ही 2 दिन और रहा, अबहीं रहा 2 दिन। ए चंपवा, अबकी तो बच गए लड़किया, अबकी अइसन कांड करके जौने से लड़किया बचे न पावे जाने। 5 दिन बाद। जल्दी जल्दी खाना खाई लेई। अरे अम्मा, अम्मा जल्दी आवा। ए जिज्जी, जिज्जी, अरे जल्दी आवा। का भइ रे दुल्हनिया, तू तो खाना लइके बैठी है, का चिल्लात है? अरे अम्मा, अम्मा, खनवा में जैसे कुछ मिला रहा है, जैसे खाए हमार पेटवा बहुत तेज पिरात बा। कई दिन का रोके है कि मोटकी से लगा छुआई ना करा, मोटकी से दिहा खाना ना खाए, अपना से लइके खा, तनकी बचाए रहा, लेकिन तू वही मोटकी से सटी रहबो। बिना मोटकी के लगे सटे तो तहार दिन बीते ना। अरे अम्मा, अम्मा, जिज्जी नाई खनवा दी, हम अपने खनवा लइके आवत हई। तभी तोहरे नाटक या नाटक और कुछ ना है, जो अपने लइके आवत हो तो पूरा खनवा में नाई केउ लइके का जहर मिलाए आए, तो नाटक करत हो। सासू अम्मा ऐसे ना कहा, छोटका नाटक नाई करत हैं। अब हमसे तो एक्को जनी बोलेउ ना, हम दोनों जनी के देखत है, दोनों जनी के रवैया के काव लड़कियां होइया बा, इनके रोज नाटक सूझा बा। अरे अम्मा, अम्मा, नाटक नाई करत है, लेके अस्पताल भागा, नाई ते अम्मा हमार लड़किया ना बचे, हमार पेटवा बहुत पिरात बा। ई कुल यही मोटकी के किहा धरा या, हम्मे लागत बा। भौजी किहा धरा कुछ ना है, भौजी भौजी करत हऊ। दीदी किहा धरा है, लेकिन हमें का पता कि दीदी कुछ मिलवा तो करत हैं। जब ई खनवा लाए निकार के धरी से, ई चली गई हमरे लगा, तो हम देखे दीदी केकरे खनवा के लगा बैठी रही आई के। जब होत तबे भौजी एक बिगड़ात हो। कोई अपने बिटिया से पूछू। का रे चंपवा, का करे है रे ई खाना में? कुछ ना करे है माई, कुछ ना भैया, झूठे कहत हैं। उ झूठे कहत बा, कुछ ना करे हो तो का करे, ओकरे खनवा के लगा तो बैठी रहू है। हाँ, करे है, करे है माई, करे, पाउडर लाइके मिलाए रहे, यही इनका लड़का खराब होइ जाए। ओ दिन तेलवो हमहिन गिराए रहे, जब देखा तब पतोह पतोह रट करत हो, अक्को दाई बिटियो के नाव लेत हो। यही ताई कहे रहे, हम कहे कि जब देखा तब उनके मुँहे खाली पतोहिए हैं, बिटिया नाई ब्या। बिटिया के तंचो भी नाई मोहातो मन तो। अब जब इनके लड़के खराब होइ जाए तो हमें बहुत खुशी मिले, बहुत। का बहिनी, ई करमवा किहे का उपाऊ है? ए, तू का बदला लेके रहा, तू हमसे लेहे होतू जवन बदला लेके रहा। तूसे काहे के लेई? हम जानत हई कि उनके लड़के होइ जाए तो माई और माने लगिहें। वैसे पतोह पतोह करत हिन दिन भे। अब हम कौनो चीज कहब तो माई नाई सुनती, पतोहिए कहि देइहें तो माई तुरंते लाइके दइ देत ही। सही कहत हिन चंपा भौजी, कहियो ना एका मानू है बिटिया एस। अच्छा बेटवा, लेके भाग, लेके भाग जल्दी अस्पताल। यही लागे पुलिस वाला, पुलिस वाला, इनका हमरे घरे ना रहे के बा, इनका कह दी जाए जेल काटें। रहे द सासू अम्मा, रहे द नंद हई, करे द जवन करत हई। का पता भगवान होए हम लड़किया सहिए रहे। हम ज्यादा नाई खाए है सासू अम्मा, जैसे थोड़िए खाए है तैसे हमें पता चली गया।